बिट्टी के शादी के देखा के जान अउते होए, कहे तो वहाँ देखा अइहैं, ठीके है, उसे कटे न बात, देखा जाए। का बाबू, खाना वाना खाइ ल्या? कहत है बिट्टी। हाँ। आज आवत हाँ लड़िकवा वाले। अच्छा, तो अच्छा। मांगत हाँ गाड़ी, वही छोटकवा कहत बा, बड़कवा तो कुछ कहत नहीं ने। तो बियाहवा छोटकए क करे के है कि बड़कए क करे के है? करे छोटकए न का है। हाँ। नहीं, बड़कवे क करे के है, छोटकवा तो बहुत जिद्दी है। हाँ। ऊ तो कहत अपने भैया का कि एका लइ ल्या, ओका लइ ल्या, बड़कऊ तो नहीं मांगत है। अच्छा, ऊ बड़ा के मुँह बाए रहत है। हाँ, ऊ छोटकवे ज्यादा परेशान है। चला देखा जाए, आवे दे। आवे दे, आवे दे। या आइ गएन बाबू। दू ठे कुर्सी ले आवा, कुर्सियो ले आवा दू ठे। एक इधर दे दे और खटिवा बैठ जाइए। चला ठीक है। जय राम दादा। जय राम, जय राम। और ठीक है। सब बढ़िया है? बहुत गरीब है बेटवा, तैं समझ के देखा मांग जान। अरे तो का गरीब है तो का करे, पैदे होइ गया, इतना नहीं मांग लेवा जाता है। ई बतावा, गाड़ी देबे दुई पहिया कि नहीं? दुई पहिया से महंगी जौन रहत, ओसे सस्ती स्कूटी है बैटरी वाली के पेट्रोल रोड डाई। पैसा तो नहीं ना, लेकिन ठीक है, कतौ से व्यवस्था करत देब गड़िया तोका। घर दुआर बेचे के नाय कहत ही, 60-70 हजार के ओका लेबे, 50 हजार में स्कूटिया आवत है चार्जर वाली, तो है 20 हजार के बचत खुदे करवाए देत ही। चला ठीक है, गाड़ी देब, बतला ली घरे, हमार बात कटिहैं न घरे वाले, यह देब भाई, न मनबे त गड़िया देबे करब। भाई गड़िया फिर समझावे, तू समझे नहीं। अबहीं ले जाबे गाड़ी इठी देबे करबे। हाँ। कुछ मांग जांच करे ना, ना गाड़ी मांगत ही। हाँ। मान ले तो अपन जौन कमात हैं सब तोहरे रहे। का ई चाहत आप कल तोहरे बिटिया ओसी बैठ के कुल जाए, हाट बाजार 10 जगह जाए, साइकिल से जाए, तब जमाना बदल गया है। तू 70 हजार खर्च करबे, उहे 50 हजार में स्कूटिया आई है। ठीक है भैया, लेकिन फिर गड़िए ताई समझे। हाँ, तो हमसे बहुत कुछ मांगे जांच नहीं करते ही। ये वो ना हम। तो फिर ठीक है। चला, ठीक है। चली चलम, भली भला है। ठीक है। ठीक, जय राम। जय राम। आवा चली भैया, चला। चल उतर गया, बैटरी चूक दे। ना उतरब। उतर। ना उतरब। उतर गया, पैदल चले के पड़े। तू उतर के लिया चला, हमका बैठी है आराम से, चला। अच्छा, तू ऐसे बैठी रहबू? हाँ, ऐसे उतरबू ना? ना। उतर, उतर जल्दी। उतर भैया। ना उतर। पीछे तक ठेल उतर के। नहीं ठेलम न, चला। चलते नहीं ना अकेले हमसे। चला कि गोदी लेके हाँकी? हाँकबू का, घोड़ा ही का? चला फिर। कहाँ जात है? जात नहीं बा, खसकत नहीं बा। उतर। ना उतरब, चला बस लइके। न जाए अब। न चला जाए। ठेला पीछे। ना, हम कुछ ना करब। हम आगे पकड़े ही हैंडल की तो तू आगे पकड़ा, हम ठेली। हम कुछ ना करब, चला बस। उतर के ठेला चला। ई का आवा तू सब लड़त हा हो? कुछ नाही बहिनी, ये जानती है, हाँ। बियाहे में इतना बड़ा कि मोबाइल, गाड़ी लेब, गाड़ी लेब, गाड़ी लेब। अब हमरे बाबू गाड़ी दे दे हैं, तो हमका गाड़ी से लियाए चला ना। आय बहिनी, तेलवा चुक गा है, तू उतर जा। तेलवा जब इनके भरावे के रोजी ना रहा, का करे रही तेलवा वाली गाड़ी में? चल अच्छा उतरा। हम उतरब ना, हमका ऐसे लेके चला बस। हम ना ले चलब, अबे छोड़ दे, गिर पड़बो। अबहीं गिर पड़ब। हाँ, हाँ, उतरू जिन बहिनी। हाँ, सही। उतरू जिन, जब लेहे बाटेन त ले आए के जाए। उतर जल्दी। ना उतरब, चला बताओ तनी। जा, जात क्या है? ले तू ले, ले जा, हम पैदल चलाओ। ले। कहा तही चला ना। ना, ना जा लेके। तू ले ले के चला। वाली है, तेले वाली ना आ, तू जा जहाँ जात गया। तो काहे चार्ज ना करे? लड़ावे आए हैं, देखा, कहानी कहाँ से आई गई। वो सही कहती है। सब सही कहती है, चार्ज करत रहे, चुक गए तो का करी, सस्ती गाड़ी देहन है। ऐसे मेहरारू करे लागे ना, तो मनसेधुए हिसाब से गड़िए लें, जब जो ना उनके पैसा रहा टेंटन तबई लें गाड़ी, नहीं ना लें। ओला, ओला देहे होते तो ज्यादा दूर जाता है। हाँ, तो वहाँ तोका हम ओला कह देब, काहे परेशान है, चला लइके। हाँ, मनइये ले बिना लबलबान रहत हैं, सुधरी जइहें। ई ठंडी में ना इनका हम ओला बनाए देब, ओला बड़े परेशान है ना, चला। आगे नहीं जाती है, पीछे मुड़ जाती है। हाँ, ले चला, चाहे आगे चाहे पीछे, हम कहीं। पीछे रे, आगे जाए ना। अरे जल्दी जल्दी चला। यहाँ पहुँचे वाला है, यहाँ पहुँच गए, तोरे घरे लौटा देते हैं सब। तोहक लौटा देते ही तो हाँ, गाड़ियों लौटा देते हैं। ले बुढ़ऊ, अपन बिटियो ले, गाड़ी ले, हमका कुछ नहीं चाहिए, अपन सब रखे रह। का भा, होइ गया? गाड़ी और बिटियो का है। का भा, कस पैदरे चलावत हा? ई सस्ती गाड़ी देहा, ई चलबे नहीं करत, ओला ओला देहो त कुछ दूर जाबो करत, ई चुक जात रास्ता में। मुँह तो बाहर है भारे, उहे चाही हमका। हाँ, तो सस्ती गाड़ी। वाली। जौन मांगे, मुँह मांगा दीन हम। ऐसे पैदल घेरवोगे तू? मुँह मांगा देहा तो सस्ती देहा काहे का, अच्छी वाली नहीं देहा। एका लइ जा, फूंक दे, बर जाए। हम पैदल लइके आवत है, बेइज्जती करावत है हमें। हम गाड़ियो दे दी, नहीं, मेहरारुओ दे दी, जाए। ठीक है, जा तू छोड़ के, हाँ, जा। जा, जा, पैदल ही चला। अरे, हाँ, पैदल लेके हो, गाड़ी ले है, गाड़ी मांगत रहे। ए भौजी, ये गाड़ी बड़ा की मोबाइल के ले लेन बियाहे में, चला ना पावत। हाँ, बैटरी उतर जाती है। का था तो बिजली दहेज चाहिए हमका, ज्यादा महंग हो गया है, चार्ज करम ना तो दिक्कत हो जाए, बहुत बिल भरे के आ जाए। तो का करे ले, रहा जा, चला तू रहा, अब जइहे 4 दिन बाद फिर पता लागे, फिर जइहे। चला। जाए दे भले यार। जाए दे, अब हम जाए न देबे, छोड़ा। बहुत नौटंकी होइ गई इनके। बहुत नौटंकी। बहुत इनके नौटंकी, अब की आवत इनका बताई। पैदल लेके चला, हम बेइज्जती करावत है गाँव देश में। हाँ। गाड़ी ले, गाड़ी मोबाइल है, गाड़ी दे दीन है। अरे बाबू, हम कहे बिटिया हमारे आराम से आए। इनके घरे दुआरे से हम आए। का भा बिटिया? कुछ नहीं बाबू। का बूढ़ा उढ़ा तोहरे? आउ का कचकचात रहत हिन, ये देखत आ गाड़ी दैत देहे, आ गाड़ी इनका चला चार्ज करा, इनका बिजली भरावा पूरा, जौन अटे जितना बिल आवे सब दिया। का करबू बिटिया, मुँह तो बाहर रहन बड़ा कि गड़िए हमका चाही और कुछ न चाही। गड़ियो दे दी, अब गड़िए घेरावत ना, बैटरी नहीं बदल सकते ने। कुछ नहीं बाबू, कौनो किरियक नहीं यहाँ। अब पैदल कैसे जाई, बतावा। गड़िया यहीं छोड़ द्या। हाँ। अब पैदल जा तू, अकेले जा, गड़ियो यहीं रहे, नहु यहीं रही हैं। पैदल जात रहे तो हम देख लीन, मुँह तो बाहर है, 10-20 रुपये की बैटरी, 150 के जौन मिलत हो, नहीं लगवा सकते। 10-20 रुपये ना मिला। का बाबू, का हुआ था? घड़ी के सेल आटे। घड़ी के सेल ना हुआ। वो 3500 के मिलत है। 3500 नहीं कमाते महीने में, का करत है? पी के उल्ट जात हो गया। हाँ बाबू, ये बतिये। दारू पी गया। बैटरिया लगवा दे, तो हम ले आई। हम कहत है कुछ न लगवाओ, तू जा हियाँ से बस। अब हम क्रोध जिन लगवावा, जा, गाड़ी खड़ी रहे, उन्हों विदाई न होए। अब गाड़ी दे दे, बैटरी नहीं लगवा। का करी थी, भैंस चराई थी, भैंस में पैसा मिला का? भैंसी में तो बहुत पैसा बा, हमका लागत दारू पिया जा हुई जात है जंगले में। भैंस चरा के आई थी, पैसा दूसर के ले लिए थी। अरे भैंस का दूध कितना दे, दूधवा का 80 रुपया लीटर दूध बिचाता है। भले बिकार, कुछ पाइत ना हमें। खा ले हुआ तू दारू पिए थे। पैसा हमको देबे नहीं करते। ओकर कहत रहे दुल्हन कि अगुआ सार फंसावत है, लेकिन केहू माने नहीं। कहे बहुत बड़ा घर है, बहुत न लड़कुआ नौकरी करत है। अरे बाबू, 20,000 पावत है, दिखाई जा आँखी ने। हमरो केहू मानत है, जा भोगा जैसे करे, हम नहीं जाने। कटी चमन्नी नहीं पाई, 20,000 तोहका तानी की बता दी। कटी चवन्नी नहीं पहुँचे, का दिन कहाँ लग जा कही है। बियाहवा पहलुआ ना के कटी चवन्नी ना पाई। का हमसे पूछे नहीं। तब।